लाज शरम बोल के कुछ बा? 2 घंटा से बैठ के खरिहानी में अगोरत हई कि अब हमार पतोहिए अइहें धान पीटे, अब अइहें हमार पतोहिए धान पीटे। अरे कौनो आवे के नमुए नहीं लेथिन। अब तू ही बताओ बहिनी, का हम देखे में पागल लागत हई, जौन 2 घंटा से खरिहनवा में बैठ के पतोहियन के अगोरत हई? अब यही पे हमरा रिस लागी कि नाहीं लागी? अब ज्यादा कुछ पतोहियन के बोलब, त ये मनई कही, जब देखो बुढ़िया हरदम अपने पतोहियन के बोलते रहत है। जात है यही लागे सबके खबर लेत है, ज्यादा चुप रहे से ना ये लोग कपारे पे चढ़ गए। अरे वह कहावत सुने हैं बहिनी कि सिधवा के मुँह कुत्ता चाटत है, तो वह वाला हाल ये लोग किए हैं। चुप लगाई जाइत है, का बोली पतोहियन के, तो वही के लोग मनमानी उठाए लिहिन। चूल्हा चौका करेली न जाएली बहरिया, अपने के कहेली कि लइकी है सहरिया। चूल्हा चौका करेली न जाएली बहरिया, अपने की कहेली कि लइकी है सहरिया। लूला लंगर दीहा भगवन चाहे दीहा कानी हो, केहू के जिन दीहा प्रभु ऐसन देवरानी हो। लूले लंगर दीहा भगवन चाहे दीहा कानी हो, केहू के जिन दीहा प्रभु ऐसन देवरानी हो। का रे बड़की, हम कुछ कहत नाही, एकरे माने तोहरे लोग अपने अपने मन के होइ जइबू। जेकरे घर में पतोह ना रहतिन, उहे सुख शांति से रहत है, और जेकरे घर में पतोह आए गइन, तकलीफ है तकलीफ, कहाँ सुख मिलत है? का होइ गए अम्मा, कौने बतिया के लइके आज तू लाल पियर होत हयू? तू नाहीं जनतिउ, अनाड़ी बने के नाटक करत हयू। 2 घंटा से खरिहनवा में बैठ के अगोरत रहे कि अब हमार पतोहिए अइहें, अब हमार पतोहिए अइहें। अरे कौनो मिली आवे के नमवा लिहिउ? अरे तोहनन के हिया में तनको लाज शरम बोल के बाय कि धो धाक पी गयू? देखत ना है बदरा घेरे चला आवत बा। यही मारे न तोहनन के खरिहनवा में बोलाए रहे कि कब पनिया बरस जाए कौनो ठीक नाहीं बा। तोहने तो एकदम बेहईपन पे उतरि आए हो। सास के बात तो जैसे सुनाइए नहीं पड़ता है। ऐसन बेहया पतोह तो हम देखबे नहीं किए कि सास खरियान में बैठ के अगोरे कि हमार पतोहिए अब्बे आवत होइहें, आवत होइहें। अब पतोह घरे बैठी हैं, जाके नमुए नहीं लेथिन। तू कहे का चाहत है अम्मा? हम घरो कमवा करी, बहरो कमवा करी। अरे घरा कुल कमवा तो हम करते हई, तू का बहरो कमवा करी? तोन्हन से 2 घंटा पहलवे हम खरियानवा में आवे कहे रहे, कहे रहे कि ना कहे रहे? तब काहे ना तोन्ने आवत गयू? का करत रहे घर में बैठ के? अपने महतरिया से मोबाइलिया में बतियात रहे है। तू देखी है कि हम अपने महतरिया से बतियात रहे हैं? अंदाजे के अब शक ना किया करो, जब जाना करो तब कहा करो। कहत है हम्मे घसीटत है हमरे महतरिया के। अरे कुल बतिये में काहे हमरे महतरिया घसीटत हिउ? काहे ना तोरे महतरिया घसीटी? तोरे महतरिया के ना घसीटी कि तोरे बाप के घसीटे जाइब? जब कौनो कमवा ढंग से ना करबू तोरे माइये के कहे जाइब। का सौरवा तोर माई तोका सिखा के पठे बा? उतना हमार मुँह ना खोलवाई अम्मा, तुसे बताए देत हई। जब गौने दोंगे नई नई हम आए रहे हैं, तो हमसे खेतवा में रोपाई कटाई कुल करवाए नायू। तो का कहत रहू, हमरे घर के रसम है, रीति रिवाज है, तो छोटकियो तो आए बा, उहे रसमवा वहू से करवाए लेव। का करे के खरियानवा में बैठ के 2 घंटा से हम्मे अगोरत रहू है? अच्छा, यहाँ पटीदारी होत बा। जैसे तोहरे संग हम किए, वैसे छोटकियो के संग करे चाहत हूँ। हमें तो पता ही ना रहा, बेकार है, 2 घंटा तक खरियानवा में बैठ के अगोरत रहे है। ई का कहत है अम्मा? हम पटीदारी नाय करत है, रसम है, रसम। जौन रसमवा तू हमसे करवायू, उहे रसमवा छोटकियो से करवाइबू कि नाय करवाइबू? वैसहू तू तो जनबे करत ही न अम्मा, हम केहू से पटीदारी उटीदारी नाय करित। हमरे मुँह आदतिये ना है कि हम पटीदारी करी, लेकिन जौन तोहरे घर के रसम बा, उ रसमवा तो छोटकी से करवावे के पड़ी कि नाय करवावे के पड़ी? ई तो तोहरे घर के पुराना परंपरा चला आवत बा, तो काहे ओका तू खतम करे चाहत हिउ? उतना हम्मे सिखावे के रहाय दे दुलहिन, बहुत सीखे है हम। जैसे हमार जौन मन कही करवावे के उहे ओका करे के पड़ी। काहे बूढ़ा, ई रीति रिवाज, ई रसम, ई परंपरा बस हमरे और मझिलकिए तक रहा, छोटकी तक नाय बा? जौन रसमवा हमसे करवायु, जौन रसमवा मझिलकी से करवायु, जहिया उहे रसमवा छोटकी के साथे होए के चाही। हम तो खेते और खरियाने जाए वाली ना है। जाके छोटकी पतोहिया जौन तोहार आए बा, वही से कहा उहे तोहरे संग जाई। तब हमहू ना जाइब, छोड़ छाड़ देब। पानी बरसे वाला बटबे किया, वही में सड़ गुल जाई, पेड़ जाम जाई ना, तो बढ़िया से खा लियो। का हो बूढ़ा, जब छोटकी से करवावे कहे तो कैसन तिलमिलाए गयू? काहे जेतना खेतवा में के अंजा आवत बा कुल हम अकेलवे खात हई, तोरे लोग ना खात हई? तुमसे तो बतियो करब बेकार है, जात हई मझिलकी से कहे। हम तो उहे चाहते रहे बूढ़ा, तू मझिलकी के लगे जाओ, जाओ ना मझिलकी के लगे कहे। अब्बे तुहे मुँह भर खाए के दे देई ना, तब तोरे समझ में आई। बाप रे बाप, 5 साल हमें आए होए गए, यही 5 साल में बूढ़ा पाँच युग हमें देखाए दीन। रसम के नाव कइ के कुल खेतवा कमवा हमसे बूढ़ा करवाए नाइन, और मझिलकियों से करवाइन। अब तनी छोटकी पतोहिया आए बा, ओहू से करवाए के देखें। का करे के हम मझिलकी करे जाइब। अरे मझिलकी, तैं इहाँ कोयर बालत है और खरिहनवा में 2 घंटा से बैठ के तोका अगोरत है, धान पीटे के बा। का तोर माई आके पीटी? हाँ? का कहियो, खरिहनवा में बैठ के अगोरत रहू, का करे के? का हम ही लोग खेत खरिहान में काम करे वाली है? घर में और केहू नाहीं बा? बस मुँह चलावत जानत ही और कौनो काम करे नाहीं जानतू। तू का जानत ही, मुँह चलाए से तू हमसे जीत जइबू? यहाँ हम हारे और जीते के बात नाहीं करत हई। जैसे हम गौने दोंगे आए, नई नई रहे, हमें खेते खरियाने निकाल दिहू, वैसे छोटकियो आए बा। अब ओहू के लेके काम करो खेते खरियाने। का ओसे कमवा करे के हम कहे जाइब कि तू कहिबू? चुपचाप चल के। तोरे लोग से उ छोट बाय, नई नई बाय, जब समय आई तो वो कमवा करे निकल पड़ी। कहियो तो हमहू नई नई आए रहे हैं, सोचे रहू कहियो कि तहू तो छोटे अबहिन कमवा ना कर, जैसे आज छोटकी के बारे में सोचत है, तो जैसे हमरे बारे में नाय सोचियो, वैसे तू छोटकियो के बारे में नाय सोचे के बा। लइके चलो ओका कमवा करे। हमरे दाई और जिज्जी के दाई तो रसम निभावत रहू है कि रसम है, हमरे घर के रीति रिवाज है, तो छोटकी के दाई काहे रसमवा भुलाई गयू? ओहू से रसमवा कराओ। का हो बूढ़ा, अपनी दाई भुलाई जात है, हमरे लोग के संगा काव कइ के बैठी है? रसम के नाव लेके घर से लेके बहरे तक कुल कमवा करवाए नहीं। तुहे कमवा तो छोटकी से करवाइबू, रसम पूरा करबू कि नहीं करबू? अच्छा, अच्छा, अब समझ में आए हमरे। अबहिन तक तो समझे ना रहे। तोर और बड़की के आपस में साठ गांठ बा कि छोटकी जब कमवा करी तब तोनहू कमवा करे जइबे, और नाई उ करी तोनहू नाई करबे। जिज्जी के बारे में तो हम नाई बताए पाइब कि जिज्जी कमवा करिहें कि नाई करिहें। हम अपने बारे में जानित है कि जब तक छोटकी बहरे काम नाई करी, मजाल है कि हमहू बहरे कौनो काम कइ लेई। जब छोटकी करी तो हमहू करीब। अच्छा, तू नाई जानबू तो और के जानी? हम जानिब? जब देखो देरान जेठान हरदम मीटिंग करत नजर आवत हियो। देख मझिलकी, ओतना हमें सिखावे के रहे दे, हम सब जानित है। तोहरे और बड़की के मिली भगत बा, साठ गांठ बा। अगर ऊ कमवा नाय करी, तहू कमवा नाय करबे, इहे बात है ना? अरे वाह अम्मा, बड़ी जल्दी समझ गए। हाँ, इहे बतिया बा, जब तक छोटकी नाय कमवा करी, तब तक हमहू लोग नाय करीब, जब ऊ कमवा करी, तो हमहू लोग करीब। ठीक बा, अगर ऐसने है ना, तो जात है छोटकी के लगे। तोरे लोग छोटकी के पटीदारी करत है ना, जात है ओसे यही लगे कहत है कि हमरे संगे चल के खेते खरियाने में काम करे। यह देख लो बहिनी, हमरे बूढ़ा के, जब से हम देवरान जेठान आए ही, तब से कोल्हू क बैला क नाई रेतान है। सोचे रहे छोटकी देवरनिया आई तनी आराम पाइब। ओ छोटकी देवरनिया आराम करत बा, हम लोग कोल्हू क बैला क नाई रेताने है। हमहू लोग तो कहियो नई नई आए रहे, हम लोग तो कहियो आरामे नाई पाए, आई महारानी आराम करत हईन। देखो बहिनी, अगर हम गलत कहत होइब तो तनी कमेंटवा कइके बतायु, हमरे बूढ़ा दुई आँख करत हईन कि नाई करत हईन? जब जिज्जी गौने दोंगे आइन तो जुरते मने बहरे काम करवावे निकल पड़ीन, और हमहू जब आए हमहू के बहरे कुल काम करवावे लागिन, तो छोटकी से काहे ना बहरे काम करवावत हईन? अरे तीनों तो तोहरे पतोहिया हईन, आ तू ही लेके आए है, कौनो भाग के तो आए ना ही हम लोग। अगर देखो तो एक आँख से तीनों पतोह के देखो, दुई आँख से काहे देखत हियो? का ऊ बियहवा कइके बोलेरो गाड़ी से आए बा, और हम लोग बियहवा कइके बैलगाड़ी से आए रहे, यही मारे करत हईन का ऐसन? अरे देहिया तो सबका एक्के जैसन है, जितना ओकरे थकावट लागी उतने तो हमहू लोग का थकावट लागी कि ना लागी? आए रहीन हमें सिखावे बूढ़ा। केकरे साथे अम्मा इतना हल्ला मचाए हैं? चाय चाय के आवाज यहाँ तक आवत बा। ए छोटकी दुलहिन। कुछ कहत हउ का अम्मा? कहत है ना छोटकी दुलहिन, तनी हमरे संगा चलो खरियनवा, उहाँ धान पीटे के बा। ई का कहत हउ अम्मा? अबहिन हम नई दुलहिन हई, सबके समनवा चल के खरियनवा में धान पीटिब, तो चार मनई काव कहिए? काव हम कहत हई, काव नाय कहत हई, तोहरे चलते जब घर में पटीदारी होत बा, त तुहें त बहरवा चल के कमवा करही के पड़ी। घुघुटवा काढ़ के हमरे संगा चलियो, कौन कहीं चोरी चमारी करे जात हउ? अपने काम करे तो जात हउ, तो हमें लाज शरम कौन चीज के है? मनई काव कहिए, हमरे घर में खाए के ना रही, का लायक मनई दे जइहें? अरे हमहू जब नई नई आए रहे ना, घुघुटवा काढ़ के घर से लेके बहरवा तक कुल कमवा अकेले में कइ आवत रहे। अगर कुल कमवा हम कइ सकत रहे, त तू काहे न कइ सकतू? तुहू ती घर के पतोह हउ, हमहू त कहियो पतोह रहे है, आज सास बने है, त कुल कमवा करे तुहू चलो बहरवा। अरे नाही अम्मा नाही, घर के जितना काम कहिबू कुल हम कइ नाइब, लेकिन बहरे के काम ना करे जाइब, आपन हँसी खसारत करवावे जाइब। तै चाहत का है छोटकी दुलहिन? देखत ना है बदरा घेरे चला आवत बा, कब भगवान हरहराए दे, कुल धनवा भीग जाई कि ना भीग जाई? ए अम्मा, जल्दी से छोटकी पतोहिया के लिया चलो, रसम करे के बा ना धनवा पीटे वाला। देख बड़की, जरे पे तै नमक ना छिड़का कर, समझे? हम रसम के नाव लेके जाई चाहे कसम के नाव लेके जाई, जाए के लिए तैयार बा कि ना तैयार बा? तो चलो लियाए के, केका अगोरत हउ? हमही लोग रहे अम्मा, कि एक आखर तू कहू हमरे लोग रसमवा निभावे चली गए। आ ई केका ताकत बा, रसमवा निभाई ना का? जात तो बा, अब तुहू लोग एकरे संगा संगा चलो कि अकेलवे जाई? ए दुलहिन, घुघुटवा काढ़ लो, चलो तो। इन्हन जौन मेघवन के नाई टटरात है ना, इन्हन के बोलतिया बंद कर देव। अरे हमरो तो उमर भय बा, केतना दिन और हम खटिब? तोहरे लोग काम करत जाब, हम बैठ के खाइब। ले, ई तो रसम के नाव सुन के खटिया के नीचे लुकाए गए। अरे छोटकी, खटिया के निचवा काहे लुकाए गए? रसमवा तै निभावे नहीं जेबे अम्मा के संगा? अरे अम्मा, खड़ी खड़ी का मुँहा ताकत हउ? अपने छोटकी पतोहिया खटिया के निचवा से काहे ना निकरती हू? धनवा पीटे वाला रसमवा करवावे के बा कि नहीं करवावे के बा? नाही, नाही, हम धान पीटे खरियाने में नाही जाइब। ई कौन रसम है धान पीटे वाला? अरे मोरी माई रे माई, कौने घरे हम आइ गे? रसम के नाव लेके ये लोग बहरे कुल काम हमसे करवावे चाहत हैं। नाही, नाही, ई कुल हमसे नाय होई। का रे बड़की, का मुँहा दबाए के हंसत है? देख, तोसे कायदे से कहत हई, धनवा पीटे चलबे कि नाहीं चलबे? नाही जाइब, जब तक छोटकी बहरे कमवा नाय करी, हमहू नाय जाइब। ए मझिलकी, ओन्हन के छोड़, तहीं हमरे संगे चल धनवा पिटवावे। नाही अम्मा नाही, जब छोटकी नाय जात बा, जिज्जी नाय जात है, तो हम काहे धनवा पीटे जाई? एक से एक कुल जंगल चोट्टिन हईन, रहा दो, तन्ने धनवा नाय पीटे क होई, अपने मुड़वा पीट के जात है धनवा पीटे।